बच्ची कहत है, कहत है, I love you, I love you. नहीं काका, बच्ची कुछ कही ना। गधरा क बेटवा, गधरा क बेटवा। कहाँ लेके चलता है भाई? बेरन डाल हम पहिर दे, हमारी ये बकला नहीं करिए। अरे सारे नहीं के प्रियवा आई है दिल्ली से। ओ प्रियवा? हाँ, अब पूरा गोर कार है एकदम। कल एक झलक देखी न। कहाँ? चला तो एंट्री मारी। उनके चक्कर में ना पड़ा, बहुत दिन से उनके चक्कर में पड़ा है। ऐसे मारब सारे, जान लिया, दोस्त नहीं दुश्मन है भाई, भगा देबे तुका। उ तो है भाभी आए, भाभी। हमार भाभी नहीं, उ तोहार भाभी आए। फर्जी बात नहीं। जब बियाह होए ना, देखा तू। तुका बता देते हैं चला, अगर वो तूसे बोले लगे, तुका पसंद कर ले, तो जान ले हमार भाभी है, हमका पसंद कर ले तो है। ठीक? तोहरे भाभी का कोनो कहा वाली। चला। बिटिया। हाँ मम्मी। अब तू आइ गया है, अब तोहार जौन है, अच्छा से लड़का उड़का देख के और शादी बियाह कइ देई। तुमका कैसे लड़का पसंद है बिटिया? मुझे जिम वाला लड़का पसंद है। तुमका कैसे लड़का पसंद है बिटिया? मुझे जिम वाला लड़का पसंद है, जिसके पास चार चक्का हो, अच्छी पर्सनालिटी हो, देखने में स्मार्ट हो। अरे भौजी पक्का बने। हाँ, भौजी बनी है। देख के साले देखा। सिक्स पैक हुआ, देखा। सिक्स पैक हुआ। सिक्स पैक हुआ देखा। चलता ही। कहत ही कि बच्ची कहीं न बैठाए रहबू। का करी? अरे ले जा खेतवा तो घुमा दिया हमका, तनिक पानी ले जा करे, गुड़ ले जा करे। अच्छा ठीक है भाई, लेके जात ही। जानता है यार, हाँ। प्रियवा जब से देख ले यार, हमरे रतिया दिना निंदिया नहीं आवत यार। फालतू परेशान है यार, तो है भौजी यही। साले जिम करी थे रोज अब। देखा के भौजी बना थी। देखा। देखा साले। ई सब खेत बारी अपना यहाँ बिटिया, इहो अपना यहाँ देखा, बाबू तो है बड़, जौन है बेरन डाए यहाँ, चरी लगाए यहाँ, यहू कहतिया देखा, बहू ना बेरन डाए यहाँ, सब हुआँ ताई सब अपना यहाँ ही खेत बारी सब जौन है। वैसे मम्मी, गांव बहुत अच्छा लग रहा है, यहाँ की हरियाली कितनी खूबसूरत है। हाँ। वाह, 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 वाह। 800, 820, 1520, 1500, 1900, 1900। का करता है रस्तवा में भैया? चाची? हाँ। जिम कर दे, जिम। हमका सबका बॉडी बिल्डर में जाएगा है ना, तीन नए जीता है, फिर चौथैया जीत के आवे का है। बहुत तगड़ी बॉडी है माँ, अच्छे अच्छे पहलवान को पटक दी थे। चाची, हमका देखा, सात सात जने का अकेले मारी थे। बहुत तगड़ा पहलवान है, इतनी ओलंपिक में गोल्ड मेडल हमरे नाव है। हाँ भैया, बढ़िया तोहरो बनी है। चाची, देखा कितनी ताकत है हमारे। शाबाश। आ, तो गिरा देबी। आ, जियो शेरवा। ए, शिकरीवा, या। हे, हे भैया। हे देवता, हे। चिरई उड़ गए, जौन हियाँ हाथ गोड़ तूड़तिया। साले के नहीं पता नहीं पाया तू। ए, बतावत तो ही भैया, भैया करत तो ही। और हीरो बना, और हीरो बना। अरे भैया रे। कहाँ भाभी हैं यार? अभी तो नहीं साले, तो भाभी है। देख भैया, एक कटका का। हाँ, चलो नोन पट्टी लगावा, सही हो जाएगा। देख, फूली आवा, गुड़ौरा निकल गया। हाँ बे, हाँ, जैसे कंचा खेला जात रहा। कहाँ गए? गए वो अपने घरे, और कहाँ जाए? चला नहा धो फिर चलेगा यार, एक तो नहीं लखी से। चल तू, हाथ गोड़ टूट गए हैं ससुर। एक ठी लौंडा है, का कुछ लागे नहीं ना, बारिश होती है, कहीं कंधा ढाँक दे है, लेकिन एक ठी लौंडा ले है, अपन हमू हमू टहरत है, यह गली, वह गली। आज लौटे तो बताई हम, बतावा, हम एका ढाँकी तो ढाँका जाए। अरे माई रे। जो बना। ओके खातिर इतना करी, नहीं तो एको दाईं हमका देखबो नहीं भाई। ना देखे, देखा तो हम कर रही। भाई सारे मारिन। हाँ, भौजी ही। अब मूड खराब होत है। का बात शिकारिया तुम्हारे ही भटकत है? अरे बप्पा, कांटा गड़ गया गोड़वा में। चाचा, इनके कांटा नहीं, इनके फार घुस गया है। फार? अरे चाचा, इनके आशिकी के भूत सवार है। अरे! हम कहा थे, अगर अपने बेटवा के चाहत हुआ, तो 10-15 दिन बड़े इनका गांव से बाहर कर दिया। नहीं भैया, हम इनका तुरंत घर से बाहर कर दिया था। तुरंत करा, तुरंत। सुन, तो आज हम टिकट करवा देता है, तू घर छोड़ के बाहर निकल जा, तू जा शहर वहर में रह। ठीक है। नहीं तो कुल ही जो ना लफड़े, ये आवा है, आशिक में परेशान है। जो तो तू तुरंत चला, हम टिकट करवाओ, तू घर भागा यहाँ से, घर से। हाँ, ठीक है, जा। कंडा कह के गए रे, कंडा ओढ़ावे के नहीं आए, भटके दिखावत हैं। साले, अपने रास्ता कांटा साफ करत है तू। ऐसा होए ना देब साले, तो आँखें फोड़ देब। अब लइके भागब ना, पता चले साले तुमका। भागा साले, भागा, भागा। जानू बच्ची, बप्पा का बड़ी देरी से खेते गा हैं, जौन है काम करता है खेते में, पियासा हुइहैं, लइ जा उनका पानी देहे आवा तो। ठीक है मम्मी, जा रही हूँ। का बा भैया, कैसे लंगड़ाए लाग्या? लंगड़ात नहीं ना चाची, ये एक्सरसाइज है ऐसे वाली। अच्छा, अच्छा, अच्छा। तू जहाँ रहे एक्सरसाइज करत रहे ना। अच्छा। हाँ, जानो शरीर फिट रहे। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, हम कही करो। अरे लाग जे भैया, अच्छा ये एक्सरसाइज है। हाँ, कुछ नहीं भा, एकदम मजबूत है। अच्छा, अच्छा। और ठीक है? हाँ, हाँ, सब बढ़िया है भैया। अब तो पटे। केहू दिखाते नहीं न, पनिया लेके हमार बच्ची भाई आउबे नहीं भाई। लावत तो है हमार बच्ची बहू। देखा तो है। कैसे यार बतिया करे वो? वो हमसे बात करे देखा। तोहरे चक्कर में सब गड़बड़ाई जाता। तोहरे चक्कर में सब गड़बड़ाई जाता है। बिजली जा पर ई सब आवत है, आवत है। देखा आज कैसे प्रपोज कर दी था। चुप रहा, तोहरे चक्कर में सब काम गड़बड़ात है। तोहरे चक्कर में साले गड़बड़ात है। चुप रहा, एक दाई हम जाई पूछे, एक दाई तू जा पूछे। जा देखी, जा। जाते हैं पहले। जा देखी, जा। काथी कहू आज बताया है? जा बतउबे, जा। कहू है? काथी काव कहबे? जौन ता मन कहू कहने तेरा। साले तब। बता दिया यार। चला जाने मार दे, गुस्से लागत यार। जाबे हम जाई। अरे कहो, बैठा, बैठा जाता है। आज प्रपोज कर देबे। I love you, I love you. हे, हम कहत ही, आई मच्छर बहुत है ना ऐसे वानी में ना? तो मैं क्या करूं? हम कहत ही कि तू कहाँ रहा तू दिल्ली में? तुमसे क्या मतलब? तोहरे बरे कुछ लावा बाटे। अपना सिर ऊपर तो करो मिस्टर। पता काम बन गवा। हाजिर है मोहतरमा। आओ देखिस तो नाही। का करे लाग बड़ी तेल लगावत है, चली देखी तो। का बे? देखा, लाली त नहीं लाग? तोरे कौन लाली लाग रे? कहा तो है यार, अब उनका आज बात भाभी के है। भाई साहब ऐसे प्रपोज करिन, सीधा हम कहिन I love you, तो हमसे कहिन बाबू I love you to. खा ले मम्मी कसम। अरे ना माना हमसे। हाँ, कसम। अरे ना माना भैया, ना नहीं मानता यार। ना माना। कौन के दी गई? जा, हम गए हैं, जा। कोनो मतलब नहीं ना, अब गए, जा। जा, तही पूछत है। जा। पूछब सारे। जो तुम पी लो, जाओ सारे। हेलो, मैं बॉडी बिल्डर शिकारी करना चाहता हूँ जिंदगी भर के लिए तुम्हारी रखवाली। यहाँ गांव के लोग सब पागल हैं क्या? सब तो नहीं है, मगर मैं तुम्हारे प्यार में पागल हूँ मेरी जान। पाऊ जब जाता। बताए सारी शिकार कइ ले जाए का? अरे कान बनत क्या है तो? चाचा? का झाँकत है रे यहाँ खड़ा होके? तोहार कट गए। आओ। तोहार नकिया कट गए। कैसे हमार नकिया कट गए रे? चाचा, तोहार बिट्टी। कब हा? तोहार बिटिया। बतौबी। वो साला सिकरिया। का करता सिकरिया? तो पानी लेके आवत रहे। वो हाथ निकल लिस। हम कहे सिकरी छोड़ दे, हमार बहिन लागे। हाँ। कहे तू को मारब, हम कहे चाचा आई है, कहे चाची को मारब। शिकारी? शिकारी। मारो का मार, तार बताओ। सारे डबल। कहत ही वो वही हाथ पकड़े, जा देख लिया, जा रस्तों में। ध्यान से देखा, ध्यान से। देखा था चाचा? हाँ। देखना करे चाहे बतावा। कहा थे हमार बहिन आऊ। कहिन काका तबो साला नहीं मानिस, बहुत हरामी है ऊ। करे, करे क्या आई? गजघरा के बेटा है। इनका सारी का ला, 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 आ जाए। पकड़ा देता है, आज का, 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 काका चला तुरंत है। थप्पड़ काहे मारा तिहा जान? खंजर मारा, खंजर। संवरिया। चला जा, तोरे बीच में नहीं आई ना, हमरे बीच में ना आवा। खंजर मारा, खंजर। कहा थे ना अबे? खंजर मारा। खंजर नहीं, मैं तेरी फरुए पे भी पेल दिए। तो काका, बच्ची, बच्ची, बच्ची काका। कौन बच्ची? हम तो देखत हई। बच्ची कहत है, कहत है, I love you, I love you. नहीं काका, बच्ची कुछ कही ना। कितने घरे कह रहे थे? गधरा क बेटवा, गधरा क बेटवा। ए, सवेरे ये करता है, भाग जाते। करे हियाँ। दिखा दे सारे अपन औकात। समझ नहीं पावत हो। उका बचावे के बहुत कोशिश करीन। हम कहेन उनके भाई लागे, हम कहेन भाई लागे। उनका सही से, पर यार बुढ़वा साला डबल यार संटी है। अभी भाभी मान लिया था मौका भाई। मारो साले मर जाओ। काका कहाँ है? का कहत क्या? अरे काका, काका, अरे काका, अरे काका। तुमका सारी फरुआ काट दो।